छिपकलिया, ए दुल्हिन। क्या हुआ मम्मी जी? छिपकली दीदी, ओ my God, ये क्या बोल दिया मैंने? छिपकली, बार बार मेरी जबान क्यों फिसल रही? सुन लिया तो मेरा सर फोड़ देगी। हाँ, वो जेठानी जी अंदर हैं। काव करत यहाँ अंदरवा धसी मरी जात यहाँ, कब से बुलावत ही। और एक बात यह है, तू कौन सा आज नई बात कहत है? तोहार जबान बहुत चलत है, रोके नाय रुकत। जब देखा, जब केहू का भी तू नाम लई लेत हू। मने हम ओका चिढ़ाई थी, तोहार तो जेठानी है, तोका तो इज्जत से बोले चाहिए ना। सो सॉरी मम्मी जी, मैं ना ऐसी जबान से निकल जाता है, मैं ऐसे कहना नहीं चाहती हूँ कुछ भी छिपकली दीदी। अरे सॉरी मम्मी, वो जिठानी जी को। ओकरे सामने कबो कहियो ना दिहु, ना तोहार तो साथे बखिया उधेड़बे करे, साथे साथे हमरो ऐसी तैसी करे, समझू? वो तो कहा पता ना काहे से हमरे बर्दाश्त कर लिया था, कबो कबो लड़िन जात है। अरे नहीं मम्मी जी, मेरी मजाल कि मैं दीदी के सामने उनको छिपकली बोलूं। का हुआ अम्मा, क्या छिपकली छिपकली ये कहती हैं? ओ my God, सुन लिया अब तो इन्होंने, मेरी तो हालत खराब करके रख देंगी। कहीं सासू मम्मी बता ना दे, मैं उनको इशारे कर देती हूँ। मम्मी जी, मैंने नहीं कहा ना कुछ भी, आप ही बोल रही थी। हाँ, हाँ, ऊ नाई कहिसी, हम ही बोलावत ही। का करत या भीतरम कस गड़ी गया है? बाजार जाबू तो इतना सजबू धजबू, 2.5 घंटा होइ गा तुका मेकअप करत। हमका सब पता बा, सास पतोह ही मिल के हमका छिपकली कहे हैं, लेकिन मोटका हमार ना बचावत यहाँ अपने पतोह का। कौनो बात नाई ना, कौनो दिन मुँह कही ना, तब इनका हम थप्पड़ थप्पड़ रंगब नीक के। इनका मुँह पीछे कई दिया, जौन बहुत जबान चलावे वाली भय हैं। अरे ऊ नाय करत रहे मेकअप, हम तो कपड़ा लत्ता धरत रहे, समेटत रहे, अउबे तो थक जाबे, यह लिए। चलो अच्छा हुआ मान गई, नहीं तो इतनी नंगीन औरत है कि पीछे ही पड़ जाती मेरे, हैं, नहीं तो मेरा जीना दुश्वार करके रख देती। आज तो मैंने सोच लिया था कि खाना नहीं नसीब होगा। क्या करूं, अपनी जुबान को आग लगाऊं मैं, मेरे तो समझ में नहीं आता कब क्या निकल जाए, कुछ समझ ही नहीं पाती हूँ। मैं बहुत परेशान अपनी जुबान से भी हो गई हूँ, जो रोके नहीं रुक रही है। चला अम्मा चला। मम्मी जी, आप मार्केट जा रही हैं क्या? हाँ, जात ही। काहे? अब तुहे का मंगावे के है? एक बात सोच ला, अब तुहू ना विचार बनाइ लू मार्केट जाए का। काहे से हमहू छिपकलिया जाबे दूनो जनी, तो अउबे थक जाबे, तो हियाँ रह के खाना पीना बनायू। वैसे तू वही चिंटुआ के साथे गए रहू बाजारे, तोका ज्यादा बाजार जाए के जरूरत ही नाहीं ना भाई, तू नई नवेली आया है, इतना नाहीं जरूरत ही घूमे का। चल रे छिपकलिया, आई पर्स वर्स काहे लेके चलती है? अम्मा, तुम्हें तो हर चीज से एतराज है। एक बात बताओ, का ऐसे छूछे हाथे चली जाई? अरे, तो ज्यादा सज धज के चलबू, तो हम तोका यहीं छोड़े जाबे, समझी कि ना? अच्छा है, तू हमें छोड़े जा, रुपयवा हमरे लगा है। अच्छा तो चल। बड़ी बेकार मेहरारू बा, अपने न मन के काम करत है। ए, नहीं तो ये के गुलाम होई के टहरी, रुपया ईद का दई दिहरन धरे का, अब ना लेके जाई तो रुपयवे न दिए। मम्मी जी, वो मैं क्या बोल रही थी, आप दोनों मार्केट जा रही हैं तो मेरे लिए वो ले आना, बनानाज ले आना मम्मी, बनानाज। वो का हुआ था, बनानाज? अरे वो बनानास बोल रही थी मम्मी जी, वो मैं आपको कैसे समझाऊं? दीदी जी, आप तो समझ रही है ना मैं क्या बोल रही हूँ, आपको तो इंग्लिश आती है। मैं समझा था ये छिपकलिया, कहाँ मिले वो? मार्केट में ही मिलेगा मम्मी जी, मार्केट में ही। हे बहिनी, मार्केट में मिले या स्वर्ग में मिले, हम तुहे सीधी बताई दे, जब चिंटुआ आए ना तब तू मंगाए लिहू से, है नहीं तो। मम्मी, मेरा आज खाने का मन कर रहा है और आप चिंटुआ के आने, अरे ओ सॉरी, चिंटू जी के आने की बात कर रही है। कौन चीज या जौन तोहार मन कह दी जुरते हमें बाजार जात देख के? वो मम्मी जी, येलो कलर का, ओ my God, आपको तो येलो भी नहीं समझ में आता होगा। पीले रंग का होता है, फल की दुकान में मिलता है मम्मी जी, वो लंबा सा होता है, थोड़ा सा टेढ़ा सा होता है, अब कैसे बताऊं? ऐसा है, हमें ना तय अकिल बताओ, हमें खूब अच्छे से पता है कि फल या तो गोल होए, या तो लंबा होए, या तो सोझ होए, या तो टेढ़ होए। हम कही थी छिपकलिया तहरे समझ में आवत हो तो हाँ काहे ना भरते? सास पतोह में मामला फंसा है, अब छिपकलिया के बीच में जरूरत पड़ी ना है। यह कही थी, कितना पढ़ी लिखी लाए है चिंटू एक दुल्हन के, लेकिन यह अनपढ़वा गंवरवा के जरूरत पड़त है। छिपकलिया, कुछ कहे तहरे समझ में आए? हाँ अम्मा, हमरे समझ में आए। अतना गंवार जाने हैं, भले हम बगिया के स्कूल में पढ़े ही प्राइमरी में, लेकिन अतनी अंग्रेजी जानी थी, निस्ता वही ना जानती। चला। हाँ दीदी जी, पूरे ना एक डजन ले आना, पूरे एक डजन। ऐसा है, सुन, जवने पैसा दे दइहैं अम्मा ना, उतने लइके अउबे। दीदी जी के हियाँ पेड़ नाहीं हलावत ही रुपया का, ठीक? ओके दीदी जी, जितना मम्मी जी देंगी ना, उतने में ही ले आ देना। ठीक है। अच्छा छिपकली, अगर होइ गए होए कुल मामला तो चल ले। आज हमहू बनानाज के चक्कर मा अम्मा का झकइबे खूब, बताइब इनका हम। तब देखिहैं कि ये पढ़ी लिखी ही कि हम, हमका बहुत दिन ये गंवार कहें। ओ मम्मी जी, प्लीज लेके आना, भूल नहीं जाना दीदी जी। का मजाल है सास हमार, तोहार और चिंटू का कहा न माने, उनके सामान भुलाइ जाए। ऐसा नाहीं ना, उ छिपकली के मामला ना आए कि उनके मर्दे के झींगुर के आए, चिंटू के आए, चिंटू के दुलहिन के आए। ओकरे ता उनका लोन लेके पड़ जाए, कर्जा लेके पड़ जाए तो ले लेइहैं, लेकिन मजाल का बा कि गोरकी पतोहू के पढ़ी लिखी अंग्रेजी के कौनो सामान भुलाए जाए। आप सब देखें। छिपकलिया, तोहरे याद बा चिंटू के दुलहिन का मांगे सी? बन्ना का मांगे रही है? हाँ अम्मा, अबहीं तो याद है, अब हुआँ जाइके न भुलाइ जाई तो। अरे भुलाए ना रे, नाहीं तो गए के बाद मुँह बनाए कि अपना दुइ जनी बजारो हाट घूमि आई, हम एक ठो सामान मंगाए तो बूढ़ा ना लाइ के दी। आ तहका पता है, तनी तनी बात के खबर अपने नैहरे पहुँचावत है। यह पतोहू से हम यह डेराई थी कि बहुत बदनामी करावत है। तू बदनामिया का तो ना सासू अम्मा, लेकिन ओका डेरात हू जरूर। हम इतना जानी थी, छिपकलिया के ना डेरात हू, लेकिन ओका डेरात हू। अम्मा याद है अम्मा, तू चला। हाँ, याद राखे, माला खन जपत चल, जैसे सब राधे राधे राम राम जपत है, ऐसे ओका बन्नाज का मंगाए रही, ओका रटे जा। वो तो समय बताए कि कितना हम याद राखब। छिपकलिया, आए गए तो फल के दुकान, जानो फल वाले यहाँ ना आए का? नहीं तो कहे रही बन्ना मिले वो। बन्ना आप झकाई बा बूढ़ा का। अब फिर कौनो खीस निपोरिस, का बात यह है तो इतना काहे आज हंसती है? मारब ना तो बत्तीसी अंदर चली जाए तो है। बोलो माता जी, क्या चाहिए? अरे भैया, जतने तू मोट है उतने तोहार अवजिया पातर के सीसी कियस। आपको मेरे आवाज से क्या मतलब है माता जी? आपको फल लेने से मतलब है तो बताओ, नहीं तो आगे बढ़ो। ई तो भैया काका मोल भाव करे से पहिले न चिढ़ा है, एकरे दुकानी से लेबे न करब। अरे छिपकलिया, ले गिरा है दे, देखत या कैसे ऐंठ के बोलत है। अरे अम्मा, ऐसा नाहीं ना, एक बार पूछ के देखा, हो सकत जब लिया लगा तो नरम बोल दिया। हाँ भैया, हमका वो बन्ना लेक रहा। बन्ना? ये कौन सा फल होता है? मेरे दुकान में कोई बन्ना फन्ना नहीं है। चली आती हैं पता नहीं कहाँ से मुँह उठा के, ना अंग्रेजी आएगी ना हिंदी, आएंगी अजीब सी भाषा लेकर के। हमें लागत भैया तोहार दुकनिया ना फल से यही मारा कसी है। एक बार भराए लिए हो बे, अब जौन सर जात होए वह उतना खाली होत है। कौनो ग्राहक तो तोहरे हियाँ न टिकत होए, तोहार अस भाषा या शरीर ही देख के। देखो, अभी सवेरे बोहनी का टाइम है और यहाँ ज्यादा फालतू बकवास नहीं करना। अगर नहीं लेना है तो आगे बढ़ो। ए हैया कटाऊ, जात यही, तू जानते ना हमारा नाम मटका है, जाने? अरे तो तुम्हारे वजन से जो डरता होगा वो डरता होगा, मेरा वजन तुमसे कम थोड़ी ना है। चल छिपकलिया, आगे चल करे हैया काटे खिया ना लिया। मने हमार नाम मटका है, लेकिन हम फिट ही बिल्कुल शरीर में। अपने फिटनेस पर कितना घमंड रहत है सास का हमरे। देखा तनी भैया, ये फिट यहाँ। हम कहे ना रहे अब तोहरे सबसे कि हमरे सास के देख ला, मने आई बाजार जौने काम से वो एको काम ना करती हैं। बनानाज मंगाई ली पतोहरानी तो वो का हेरत ही ना कि पहले और काम कैले चलते बेरिया ले ले। हम बताउब ना, चाहे बनाना जाए घर का चाहे ना जाए। अरे भैया, ये ठेलिवा के फल बेचे वाले के जानत है का? मैं ही हूँ माता जी, बताइए। जानो, फल फूल खाए के सब मोटाने हैं का पूरी बाजारी मा। जय दुकान पे गए फल बेचे वाले सब हाथी नहीं यहाँ। मने हम तो बिना खाए पिए फिट यही फल, अब ये सब अतरा फल खात है तब फूला है। हाँ, हाँ भैया, कहत रहे भैया, हमार एक ठी छोट के पतोह है, वो ना अंग्रेजी पढ़े है, तो अंग्रेजी में कहिस कि भन्ना ले आओ, भन्ना फ्रूट के दुकान पे मिले फल के मने, तो उ भन्ना दे दिए अगर होए तोहरे हियाँ। कहे रही येलो कलर का, पीले रंग का। माता जी माफ करिहैं, हमरे नाहीं समझ में आवत है, भन्ना का होत है? पीला रंग के तो बहुत सारा फल होत है, कुछ एक फल है जौन हरियर और दूसरे रंग के लाल के होत है और पीले होत है सब पाके के बदिया, लेकिन हमरे भन्ना वन्ना नाहीं समझ में आवत है। अस कवन हिरन जमगाए लिहिस यहाँ, हमें छकाए यह चौथी दुकान पाए ही, यहूँ यह हाल है। छिपकलिया, ए छिपकलिया, तैका नाहीं पता है? बताओ का हुआ? तै तो कहत रहे रहा तो हमने हुआ याद है, हमहूँ का अंग्रेजी पढ़ी यही हेन तेन। हम तो ना बताऊ, आज तोहरे मन के बूढ़ा ना होए दिया। अरे अम्मा, का बताई, कसम खाए के कहत ये, हम्मे एक तनको ना याद है, तुका तो भन्ना याद है, हम्मे तो इहो ना याद है, कुछ नाज कई के मंगाए रही। भैया, नउवे भुलाए गए ही तो काब लइके चली जाई? और ऐसन गर्मी के सीजन में फल बहुत महंगा है, औरो कामे से आए ही बाजार में। देखिए माता जी, अगर आपके पास फोन है ना, तो आप फोन करके पूछ लीजिए क्या मंगाया था, या मेरी बात करवा दीजिए। आग लगे भैया, वह फोनवे तो ना लइके आए, नहीं तो इतना काहे झकाइत। हाँ, नहीं तो। आप दोनों नहीं लेकर आई, कोई बात नहीं, नहीं लेकर आई। आप नंबर याद हो तो हमारे नंबर से मिला के पूछ लो या मेरी बात करा दो। अरे ना ना भैया, लम्बर याद रहे, जब नाव नाई फल का याद है तो लम्बर याद रहे। जाए दा, अब लेबे न करब। देखे भैया लोग, हमहू तरे से जरी काटि गएन। बहुत समझदार बनत ही सास पतोह, इनका ठिकाने लगाए के राख। बताउब ना, हमें खूब पता है बनाना माने केला मंगाए रहे, लेकिन बताउब ना। भैया लोग, यही ताय कहा जात है कि थोड़ बहुत हर भाषा का ज्ञान होए के चाहिए। अब हम पढ़ेन तो, लेकिन शुद्ध हिंदी पढ़ी लेहन, अंग्रेजी तनिको जनबे नाई भएन। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। हाँ, अब आप सबका हमार चालाकी कसी लाग, वह बतावत जइहें। लाइक, कमेंट और शेयर करिए। आपका के का काम अच्छा लाग, वह बताइए। धन्यवाद।